ससुरारी में कैसे रहा जात है, हम बतावत ही। अरे, आदमिन का नाय कहत है, उनका त पूड़ी पकवान तरह तरह का मेहमान नवाजी, दमाद जी, गवहिया कह के सब संबोधित करत है। और सब निहुर निहुर गोड़ धर। लड़कियन का कठिन परत है रहे का, उनके लिए बतावत है। सुन ल्या, ससुराली में रहिउ तो जैसे दांत के बीच में जीभ रहत है, वैसे न रहे का है, जैसे 32 दांत के बीच में जीभ है। टच में सबके रहा, लेकिन बीचे में केहू के न परा। अगर केहू के बीचे में परिउ, जैसे दांत के ऊपर नीचे वाले दांत के बीचे में जीभ दबाए जात है, तो का होत है? कटत है के? जीभ। दांत में आपस में कुछ ना। ऐसे ससुराल वालन के अगर बीच में परि गयो तू, तो कटि जाबू। यानी दबे का नाय न तुहका, दब के न रही।